आजकल के भैंसिया मारत हैं, उ पोकान पोकत हैं कि छेटा 1 किलोमीटर दूर तक जात बा। हैं? मारत हैं, एकदम खाँच के बहाई देत हैं। एक जनी कहे सब रहे का उठाई लिहू हो, तो का काम कहीं खाया हक बनवाई में, उनका नानी माई कुल मारत हैं। हैं? हमारे कामे जाए के रहा, तवन आज गवा उनकी है। अब यही सारे गोबर कुल बेहाई, हैं? हरियरवा खात ही न चपुआ, यही नाते पोंकत ही। दुइ दिन भूसा खियाए देब, अघाई जाई। अरे बाबा रे, एक एक तगाड़ा त राँड़े हगत ही। हैं? कितना मनई उठाए हो। एह बढ़बा ही नहीं करब अब। कतई न बान्हब भियान से, इनका सैग वहीं बहरे कई देब। वहीं खाए, वहीं बैठे, वहीं एक तगाड़ा से ज्यादा होइ गे का। एका अउर थोड़ा से खींचे के परे। आवे देहरे निकार देत ही बहरवे। अब टाइम बाना है। अब आउ सबेरे का फेंका। हैं, सैरे कई के। अरे भाई। मिस्त्री, ए मिस्त्री। के है भाई? अरे भाई, का अरे महाराज, पा लगे। खुश रहा, खुश रहा। और का हाल चाल बा? बा, ठीक है, ठाक। अरे यार मिस्त्री, हमरे घरे यार बहुत जरूरी एक काम आ गई बाटे यार, दिवाली के। दिवाली के? दीवाल बनवे के रहा। दीवाल बनवे के बा? बहुत समस्या बाटे उ दिवाली से, ओका जरूरी बा बनाऊ। अच्छा। समझ ला कि कुल जितना सुअर फुअर बा यार, कुल ऐसे घूमे लागत हिन, बिना दिवाली के दिक्कत होत बाटे, जाना बगले अगले कुल खेत बाटे। और उहे घेरवा यार, माने तो रहे, हम तो दूसरे केहू के माने रहे। का राजू, तो वो हमरा उ काम न करबा भाई। अब पड़ोसी यह न करब त ना ठीक बा। इतना दिन की दोस्ती खराब कर देबा। बतावा, तोहिन जितना घर फर बनवाए है, कुल तोहिन बनाए है। हाँ, बनाए तो हम ही है। तो कहाँ दहनी और ये खनवाओ का? हाँ। वही अवतार आज के देख लेता भैया, काम हो जाता है हमार। ज्यादा लंबा काम ना ही बाटे, कईयो दिन के काम ना ही बाटे। अब अपने हिसाब से आके देख लेबे त भाई, ज्यादा जानकारी भी तो है। ऐसे न करा। हाँ। बाजारे से न जाबा? ना है बाजारे ना, घर ही बाटी हम। तो घरे चला तू रहा, हम ये गोबरा हटाई लेत ही पूरा। ठीक बा। हटाई के हम तोहरे यहाँ आए के देख लेत ही, देख लेत ही, अगर एक दिन का काम हो या 2 दिन का काम हो, हम सारे कई कजुए मनई दुइ ठे लेबर पकड़ लेत ही और खोदवाई देब। बहुत अच्छे मिस्त्री। हाँ। तो हैं इसके ना भाई, जरूर आ जाए मोर भाई। हम आवत ही राजू, का विश्वास ना इनका? अरे का राजू, तोहरे बात के विश्वास न होए भला? तू पहुँचे ना, हम आए है गोबरा हटाए के, हम आवत है, ठीक बा? आवा। हाँ। यहर त माटी ओटी पटाई के एकदम फर्स्ट क्लास होई गे बाटे, ऊंचा होई गे बाटे। बस खाली यहीं एकदम दीवाल बनाए दे एकदम बढ़िया से, यहीं से लेके वहीं तक एक नंबर के होइ जाए हमार व्यवस्था, कौनो दिक्कत परेशानी न हो, यहर के पानी हमरे दुआरे ना आए। महाराज। का हो मिस्त्री, आ गया? यहीं खदवाबो का? हाँ भैया, यही सोचत ही। हाँ, हाँ। देखत है ना, ये जगह हुआ, यहीं से लेके यहीं तक। अच्छा। ई राजू बहुत दिक्कत करत बाटे, कुल जानवर फानवर एहर कोरी आ जात हैं और बहुत समस्या बाटे। 12 फीट होए लंबाई? हाँ, 12 फीट तो बा। तो कितनी वो देवलिए लेबे? लगभग कम से कम 3 फुट तो रहा है, 3.5 फुट, ज्यादा ना। तो एक टाली ईंटा मंगवाई ले। अच्छा। और एक टाली बालू। ठीक बा। कम से कम एमे नाहू नाहू तो सात बोरी सीमेंट मंगवा ले। और विराट मंगवाया, विराट नहीं, अल्ट्राटेक होए, इन्हें मजबूती पकड़त है। सही कहत है। मंगवाई ले। और एमे तोहार दुई दूनी चार, चार दूना छः, छः ई होई गया। हाँ, कुल मान ला 6, 6 दिन काम तो देखात। का हो? हम तोसे एक बात कहे चाहत ही। बतावा, बोला। यार, ये समय पैसा के बहुत ज्यादा दिक्कत बाटे। जानता है, भैया अभी गए है परदेस। और वहीं होत बा बहुत बारिश, ओकर काम धाम नाहीं चलत बाटे। हमरे लगे पैसा के बहुत शॉर्टेज बाटे। बहुत परेशानी बाटे। अब जानते ही है, घरे और केहू कमवनिया बा ना, हम घरे ही रही थे। अब पैसा ये सब मत धरे है, लेकिन बहुत समस्या बाटे, निकाल ना पावत है, फंस गए पैसा हमार। टेंशन जिन ले राजू, हाय हाय जिन करा, तू बहुत कमवाए है, घर दुआर बनाए, कुल हम ही बनाए। हाँ, ये तो टेंशन रच्चो जिन ले। और उन्हन कइयो दरे कमात है, एक दरे ना कमाम ना चले। हाय हाय जिन करा, तू अइसन किहे कि जा एक आधा के व्यवस्था कइ दिहे, बाहर काम होइ जाए। काले से हम मिस्त्री एक हवा पकड़ लेत ही और दो ठे लेबर। ठीक बा। मारब काल दिने भर में उठाए देब राजू। यार मिस्त्री, तू हमार एकदम दिल जीत लिया भाई। जा राज, तोहाँ का कहबा, कौने मिस्त्री के जा, जवन कहे आया तू, एकदम तोहार समझ ले, उ पूरा होए डिमांड। तब हमहूँ एकदम हमर बात के पक्का ही राजू, एस्ते जिन समझा। हाँ, डन। बस वह व्यवस्था कइ दिहे, बस। चिंता मत करा तू रच्चऊ। ईंटा बटबे की है, रेता बटबे की है, सात बोरी सीमेंट हम सबेरे लेता हुए बात कइ चुका है। सबेर 7 बजे तक लियाए दिया, हम सबेर होत 4 में नहीं से आवत है। ठीक बा? ठीक हो गया। हाँ, डन। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बस वह बिसरा जिन बस। हाँ, ठीक बा? सबेरे कै बजे हुआ? 7:30 तक आ जाब। चलो, ठीक है। ठीक ना? हाँ, ठीक। हाँ, पक्का। आवा हो। कहा मिस्त्री? अरे पालागी महाराज। खुश रह, खुश रह। कहत रहे मनई हमार आई रहन। मनई आयन तहार रात के, शाम के 6 बजे। हाँ, हाँ। और मस्किन पूरा नहीं हो, कुल खनाए गे बाटे। और उन्हन से कहे रहे, हम कहे जौन बा जा बताए दे रहे, ओन नहीं आए हैं कुल। पूरा खन के एकदम रेडी बाटे। सीमेंटवा आए? सीमेंट उमेंट कुल रेडी कइ दे लिया कि कुल सबेरवा एकदम 6 बजे हम उठा रहे एकदम। अच्छा, अच्छा। गए ए, तुरंते लगवा के ऐसन लइ करा, आए। हाँ। 5 एक मसाला फर्श बनवा और 3 बजे तक मारी सारे गर्दा होइ जाए। ठीक है। जाना? ठीक। और फटाफट वो जौन बालू नाप ले, 5 एक के। हाँ। और सीमेंट आवे, मिलाए के पानी मारा, सानस मारी, ये 3 बजे तक खतम होइ जाए। और सुन, हाँ। सजवा के आधा व्यवस्था। ठीक। ठीक ना? ठीक। हाँ, सना सन काम करा। हाँ, ये 3 बजे तक फाइनल मार दे। मिस्त्री बोले, "ये कहाँ गिराए?" कहाँ गिरे बा? हाँ। ए राजू, हमरे मूड़े पे गिरे बा। वाह, का वह जगह तनी बढ़िया फर्स्ट क्लास बा, यहीं गिरावा, पाँच तगड़ा बालू गिरावा फट से, अब वो सीमेंटो के बोरिया ले आवा, जा। ए महाराज, अइसन करा। हाँ, बोला। नाश्ता वास्ता बनवा जाना। नाश्ता बनवा, जब ई कन्नी तबे बंद होए, जब तक पूरा काम फाइनल न हो जाए। बार मिस्त्री, हाँ। तू नाश्ता के टेंशन मत ला भाई, हम नाश्ता पेट भर के तोहे कराबे। हाँ, हाँ, बिल्कुल, एकदम रेडी करा फन से। हाँ। पकड़ावा, ईंटवा पकड़ावा। ना मिस्त्री। अइसन करा तू। हाँ मिस्त्री। हम ले लेत ही ईंटा। हाँ। कुल जौन बा है, तो फरसा। हाँ। आ तगाड़ा। हाँ। जाना? हाँ। फरसा तगाड़ा कुल बढ़िया से धोइ देवा। हाँ। धोइ दे। ठीक बा। धोइ के हला लेके जा। एका चपकाइ देत ही, जा। तगाड़ा उठाओ, लेके जा। लेके जा, नल चला के बढ़िया धोइ ले, हाथ गोड़ धोइ ले। जाना? धोइ के रेडी होइ ले। और साइकिलिया का चैनिया उतर गई बा है, ओका तनिके चढ़ाइ ले, रेडी कइ ले, बस काम इनकर फाइनल I गए मिस्त्री, बस हाथ गोड़ धोइ के आई गए। हाँ, इनकर काम फाइनल होइ गया बा है। अब महाराज के बुलाई, अपन देख लें। महाराज हो, ए आवा देखा, ये काम फाइनल होइ गया। महाराज हो। हाँ भैया। आवा देखा, देखा भाई, तोहार एकदम पूरा रेडी कइ देहे। आ कहे ना आए रहा सीढ़ी, वह देखा तोहार सीढ़ी एकदम बढ़िया से बनाए दिया। वाह मिस्त्री, तू तो एकदम काम बढ़िया कइ खुश दिया। है ना? एक नंबर काम के है तू। हाँ, तब जौन बा, अब चलब घरे, हम हाथ गोड़ धोइ लेत ही। जा, जा, अब हम छोड़ा जाना, बिल्कुल। जाब घरे हम। जा तू हाथ गोड़ धो। देखब, हाँ? हाथ गोड़ धोइ ले, हम तोहार व्यवस्था करत ही। ठीक, ठीक। बड़ी मेहनत पेरी भैया, ई बात बाग निपटाए दिहा। महाराज, आवा छोड़ा भाई, हाँ भैया, और हाथ गोड़ धो लिया बढ़िया से? हाँ भाई, तोहार पानी वानी पिए? हाँ, हाँ, कुल कइ लिहे। ठीक। तोहार जौन वादा कहे रहे भाई, निपटाए दिहा समय से। बिल्कुल, बिल्कुल। अब हमार छोड़ा चली जाना। कहे के मुताबिक जितना तू कहे रहा हमका, हाँ। एक अद्धा के बात भई रही। हाँ, ये तो हम तोका दुई अद्धा के व्यवस्था करे ही। दुई अद्धा के व्यवस्था करे हैं। एकदम मौज करा। अरे महाराज, तब तो आज हम एकदम प्रसन्न ही, एकदम बहुत बढ़िया किहा भाई। हाँ। अब दा चली जाना। ला, अपन अमानत पकड़ा। बड़ा वजन में, हाँ, तो मजा आई गई। ई का दिहा भाई? ए राजू, ये का कहे रहे हम? हैं? एक अद्धा, दुई अद्धा, जा राजू, पूरा सोड़ धोए दिहा यार, पूरा मुड़वई खराब कर दिहा। सब राह से हम प्रसन्न नहीं कि हमें जौन बा अद्धा मिले, तू ई अद्धा दे दिहा भाई। तू कौन का यार? अद्धा की बात करत रहा भैया? तोहिन तो कहा कि हमका एक अद्धा दे। अरे यार, तोरे ऐसा ना समझ, हम दारू की बात करत रहे। दत्त तहार भला भाई, हमका का पता दारू का होत है, तू अद्धा कहत है, दारू शराब कहे होत है, हमका पता लग जाते तू अद्धा। अरे यार, कोड भाषा में कहे रहे ना। पूरा यार मूड खराब कर दिया। हमका पता ही नहीं रहा, तू अद्धा की बात करता है, केथा की बात करता है, तू अद्धा कहा, हम अद्धा तोहन जाई। अरे, तुम्हें पौवा अद्धा खंभा पता ना है ने? खंभा कहाँ का होत है भाई? अरे यार, वो दरुइया के बोलत हैं, 1 लीटर का रहा तो का खंभा बोलत हैं, और आधा लीटर का अद्धा बोलत है, पौवा जौन रहा छोटा सा रहत है। हाँ, महाराज। अरे भाई, इन्हन कुल तो भाई हम पहली बार सुनत है तोहरे मुँहे, अद्धा खंभा। अब खंभा कहे होता तो हम खंभा सरवा हेरत हेरत पगला जाई। जने तू खंभा ना कह दिया। खराब कर दिया। जा राजू, तोरे यहाँ यार काम करे ले आए ना राजू, हम सब राज कितना प्रसन्न है, हमार जौन बा लेबर वहाँ जीव नोचे लगे हैं, हम तो कहे आज मूड़ पानी बने कुछ जौन बा है, अरे पगला, तुहैं कहा चाहत रहा, हमका शराब पियावा ना, शराब दे, तो हम अरे, हम ना जानता है, तू ना जानता, हम तो कोड वर्ड बात किया। तहर भला भाई, तू यार, पूरा मुड़वा खराब कर दिया, जा। पहले बताए होता तो हम खंबा कहो राम को हम ही बते तोहार 3 दिना काम जौन बा, हम एक ही दिन हम खींच दिया। जा मिस्त्री, तू रुसिया जिन, तोका हम शाम के जौन तू कहता है ना, शराब दे के ना, तोका हम दे देबे, ठीक है? अब का देबा यार? आवत है हम बजरिया में, बजरिया में आवत है, ठीक है, खरीद के दे देब तोका।